अरे बड़कऊ छोटकऊ, ई का भा हो? एन्हरिया तो मुँहा बनाए के उतरी घरा। अरे आइ गयो तोन्हरे, अरे ई का भ रे? कौनो मार के रुपया पैसा छोर तो ना लिस तोन्हन से मेलवम? हमहू दादा चक्के में देखेन, का भ रे? अम्मा हो, दतुला बहिनी हेराइ गई मेलम। हाय रे दादा, हाय रे दादा, अरे हेराइ गए बिटिया तो तोहरे लोग झूरे आयु। कैसे क हेरानी हो? बाप रे बाप, चर चर भौजाई साथे गए रही। मने हमरे लोग तो निहाल होए कपड़ा लत्ता धोइत है कि चलो पतोहिए ना आई ही, बिटिया मन का लइके गई ही अपन घुमावे टहरावे, तो चलो हमरा ई लोग कुल कइ लिया जाए आज। तोके आज जो खुशी मन हगे तीनों जनी कपड़ा लत्ता धोवे बैठन तो ऐसन खुशखबरी तू सुनायु। अरे अम्मा, खुशखबरी सुनान कि दुख खबरी? अरे उ जान लो तोहरे लोग के लिए खुशखबरिये है, ऊपर से मुँह बनाए ही अन्नर से खुश होइहैं। कहाँ गए, कैसे छोड़ियो, कैसे हेरानी बिटिया? हम और दखिनहा और बड़की जिज्जी जात के बसा मा बैठी रहन और हमरे जेठानी और दतुला बहिनी गड़िया के अंदरवा रही बसा मा। अरे तो तोहरे चारों जनी मा वही का हेराए के रहा? एन्हरे लागत है बेच दिही बिटियवा। कुछु कह सकत ही दादा, भौजाई तो नंदी का दुश्मन होत ही। बता रे मोटकी ललकी दखिनहे चोर मुचक्कनवा, बता बिटिया कहाँ ही हमार? हमरे खानदान का बिटिया आज तक गाय बनाई भई, सरग से नरक कइ दिया, घर से निकाल देब तोहरे लोग का। अम्मा लोग इज्जत से बताए जात है तो इज्जत से सुन लियो। तो का करबू हो? का करबू? तो बेइज्जत करबू का? जिज्जी हो, सिधाई के फायदा उठाए जात है। अरे जिज्जी क माई, बिटिया बेची बेची आधा आधा रुपया बाँट लिहु हो, आयु बात करे। ऊपर से नरियाती हैं। जतौ 24 घंटा का नरवा बिटियावा ना आए तो अपने अपने नैहरे खदेरी जाबू भी नहीं। अम्मा हो, जवन कहू तवन कहू, अब यसे आगे नाई सुनी पाइब। हाँ मने बता, हमरे लोग के ऊपर कलंक लगावत ही कि बेच दिहन। मने दादा हाथ गोड़ वनके बुद्धि वनके वो बेचे वाली चीज रही, कहूँ गाय भैंस रही कि बेच दिहन, ना कुछ बोलिहैं। हे देखो नरियात ही कसी का है मोटकी। पहली बात तो मोटकी ना कहो, कहो लिया दिया ना खाई खाए। और रही बात तोहरे बिटिया का, तो का करे महतारी बाप पढ़ावत है, कौने दिन रात कत्ती पढ़ावत है हो? वन्हे आपन बुद्धि नाई लगावे का रहा। दुनिया का माई दादा पढ़ावत है कि बिटिया हुसियार रहे, केहू के माया जाल मा ना फंसाए। जो कियन कौनो माया जाल मा फंसाइन ले हुए तो चली गई हुइहैं बउरही बन के। कहीं कहाँ से जाना ही? दाँत चियार दिए हुइहैं, कौनो आग बगले खड़ा हुए, हुए बतुआन हुई चार टोक। वन्हे लइका गयन कि हमरे लोग के जीव के मढ़ी होई गए। सही कहा थी जीजी, चार अक्षर माई बाप पढ़ावे तो ओकर बुद्धि लगावे के चाही। तब उ कुल बुद्धिया नाई लगई है। जब पढ़े के समय रहा तो अखमोलवरी खेलत रही, गुल्ली डंडा खेलत रही, संची खेलत रही, कूद कूद खेलत रही, सुर्र खेलत रही। अइया लोग जान परत है तोहरे लोग बैठी रही वहीं देखत रही कि बिटियावा हमारा काव खेलत रही। तो बिटियावा का एतना होशियार रखतिउ कि ना केहू के दाल गलत। चार अक्षरवा और पढ़े लिखे रहती ना, तो वैसे केहू बहरे दाल गलावा चाहती तो गले ना पावत। अरे कियन पता कहाँ गए बिटिया, एन्हन देखो काव छापत ही। का जनी बिटिया राही भुलाई के कहूँ हेरती हुए तोहरे लोग का। अइया लोग तोहरे लोग का छानबीन कइ के अलाउसमेंट वट कराई के हेर हार के लौटे के रहा। कुल, कुल, कुल कइ गए रहा बूढ़ा लोग, कुल कइ गए रहा। वह मेला मा हइये नाई ही। जाति के नदियवा उदियवा नैया लाला मनैया टइहा आइन है कि कहूँ नहात के बही बिलाए ना गहुआ। जबनिया सम्हारी के बोले जुल्फाहा। अपनिया बिटिया का नाई सकली निहरी है, एक हाथ के दाँत है, हम्मे जुल्फाहा पहिले कही है। देखो ले हेरान बिटिया से का सकल का दाँत भिड़ावत ही। ओ देखो ललका जीजी, अपना सब सकल का दाँत भिड़ावत ही, तब ना हमरे भिड़ाई दी तो कलेक्टर ढीला है। बोलिस तो घुंघटारी। मुड़िया पर से अँचरा नाई गिरी और जबान चली टपर टपर। देखो बूढ़ा अइसन है ना, वो दूध पियौता बच्चा नाई रही कि जौन हेराई गई। नौ लड़िका के महतारी हुए, इनका तमीज एतना होए के चाही कि भौजाई लोग साथे गई तो उनके लोग का साथा ना छोड़ी। वह चाट चाउमीन मा जीव लाग रहा उनका मेला भरे पूरे। कौनो खवा सुंघा के लिहे गए। अरे अइया लोग ऐसा कैसे कहि दियो, कौनो खवा के सुंघा के लिहे गए, छानबीन हुए हेरी जइहैं। तोहरे लोग पकड़ी जाबू, जाबू जेली में बेच के आए हुए बिटिया हमार। अरे बाप, यह मरन सेज पर खड़ी है रे दादा। कहू गंगा उठा ली, जौन किरिया खाओ तौन खाइ ली, जाओ बूढ़ा मने वन्हे बेच के राजा होई जाब का हो। देखा तो हमार भैया लोग, बहिनी लोग नाको लइके गएन वन्हे। कानी का बिटिया के हमरे ऊपर परत होई, का जनी कहाँ गए, का हुआ तोकरे साथे, तोहरे लोग ठाड़ी होई का और करकच करिया हो। जा बूढ़ा लोग, एक गिलास पनियो नाई पूछू मने और हमरे लोग का जीव जा रही हो। ओ देखो हो, चलो थरिया लइ आओ, गोड़ धो इनके लोग का सब। हाँ, मने बताओ ले, जान परत है कि जग जीति जीति आही कि इनका सेवा करो। रहै दो, सेवा के जरूरत ना है, हमरे लोग भरि के पी लेब। जब हमरे लोग तैयार होइके जाए लागेन त जबरदस्ती, "ए भौजी हमहू चलब, भौजी हमहू चलब," जात के सौरिया लड़िका छोड़ि के महतारी लोग के बल पर चल दीन तैयार होइके। और का मने दादा, अब गलती हमरे लोग के दियत जाती हैं बूढ़ा लोग। आ चलो जीजी, धरो उठाओ जौन लाहियो। हैरानी तो हमरे लोग का कवन। अरे ऐसा कैसा? यह जुन चूल्ही नाई बरी, एका जान लिहो। जहली के बिटिया हेरे नाई मिल जाई, तहली के जुन चूल्हा नाई बरी, थोरे खाना धरा, हमरे तीनों बुढ़िया खाइ लेब। हाँ, जब बिटिया हेरे मिल जाई तब खाना बनी घरे। देखे रे कुल मिली, वो हेराए का गई कि हमरन के जीव का मढ़े होई गए। ये जीजी खाए बिना चलो अब मरो। दाचिया रे ही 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 कहि के तैयार होई गए रही, खैहस कराई दी जीव का। यस नंदी साथ दुश्मन ना मिला। अब देखो ये नन का लाज शरम सही नाई रहि गए। एक तो बिटिया हेरान है, हमरे लोग का करेजा फाटत है, और ये नन का देखो। चली रे हे, चल हमन सूता जाए, कहि दिया जाई कि दतुला बहिनी हेराए गई, मारे चिंता कैसे नाई कुछ करे के मन कहत है, सूतब। अब उल्टे चाप चढ़ाओ कुल मिली, अब यह मेर बतुआओ। हे आय अम्मा, ई ना जाना सब जनी दादा कि हमरे लोग के अंदर दया दरिया नाई है। हमरे लोग कम नाई मोहाई थे नंदियो का अपने। जात है थकी मादी आवा गा सफर से, सूतब चुपाई मारि के। हाँ, अब जब बिहान मिल जइहैं तब कबर दियब। चलो हो, चार पाकिट बिस्कुट धरे आई, खा खा पानी पी के सूत जावा जाए। जाओ, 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 मरो, जाओ, सूतो। तो का करा जाई? अब सुतबो लइ लेबू? देखा तो हमार भैया लोग, बहिनी लोग, चार अच्छर आखिर महतारी बाप काहे पढ़ावाला? अपने बुद्धि विवेक का प्रयोग करे के चाही कहूँ, ना केहू के दाल गलाए पावे, गलावे लायक रहिए तो गली नाई। चल रे कुल मिली, चलो जी।